इनका लंगड़ी लड़ा के ना मिला बाटे, अपने बेटवा के साथे मस्ती करत बाटे सब। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा फिर से हमरे एक नए ब्लॉग में। आज सुबह सुबह के नज़ारा आप सबका दिखाउब हम अपने महुआए के, मतलब महुआए गाँव के। भैया आप सब देखत होइए, वीडियो बनाए के सब बैठा बाटे, तो मस्ती करत बाटे, लंगड़ी बनात बाटे। अंदर जीजा बैठा बाटे। इनका लंगड़ी लड़ा के ना मिला बाटे, अपने बेटवा के साथे मस्ती करत बाटे सब। हाँ? नीचे वाले में रख ले। अपने हाथ से दाबा अंगुरी से। देख के देखा, तेही लंगड़ी लड़ावे लगे ना। अरे, फोन आता है, टाइम खा ले वो। बताए कब बस आवत है फोन तो मानते ना है। तो भैया रे, आप सब देखत होइए आज के मौसम, ठंडी बाय बाय, गर्मी हाय हाय। ई जौन मौसम चलत बा, इतनी तेज हवा बहत बाटे कि कुछ अच्छा ना लागत। तो कहते हैं फागुन के दिन, चैत के दिन, तो चैत फागुन के दिन आ चुका बाटे। इतना हवा बहत बा, इतनी तेज से धूप बा। तो पेड़ पालो के हालत एकदम बेकार बा। बेचारा नींबू के पत्ती एकदम सूख जात बाटे। इतनी तेज हवा चलत बा ना कि बाहर निकले के मन ना करत बा, इतनी तेज से धूप बा, सिर्फ छाँय छाँय रहे। अब तो ये मन करत कि कतो अंदर कमरा में पड़ा रहा। बस जीजा के गाड़ी है स्कॉर्पियो, जौन के अभी ढक के खड़ी बा। साथ तूत के पेड़, यहाँ कितना मस्त छाया बा। आप सब देखत होइए, पाड़ी जी हमरे बा बाटी, तो मस्त छाया बा। इधर बगिया पूरा सुनसान बा। बगिया में सब, बगिया में का बाटे वीडियो शूट करे। इतनी तेज से हवा बहत बे कि वीडियो शूट ना हो पावत बा। सब बैठा बाटे न बे, थोड़ा हवा बंद होए तो वीडियो शूट होए। दोपहर हो चुका बा, इतनी तेज से धूप भय बा। अगर आप सब देखत होइए, चमक ना आवत हो तो मम्मी बा, हवा इतनी तेज बहत कि मम्मी हवा से चना ओसावत बाटे। और इधर कौआ जी बोलत बाटेन, काँव, काँव, काँव बुलावत बाटेन कि आ जा, जा भैया रे, आ जा, जा। अपने पार्टी का इनवाइट करत बाटेन उनहु कौआ जी। का बा पाड़ी? हैं? का? पाड़ी कुछ मांगत बाटे, पता नहीं का मांगत बाटे न। तो आज के मौसम इतना बेकार बा, कुछ करे के मन ना करत बा। सरसों इधर काट के रखा बाटे, उधर मम्मा, सासू मम्मी हमरे बा, देखत हई भैया आप, धूप ज्यादा बा, ई सब। का बा? आ? देखी, शशांक हमरे के तभी ना बुलावत बाटे हमका। का बा शशांक? हैं? का करत बाटे शशांक? हैं? का खेलत बाटे? का बा ई? कहाँ मटिया खनत बाटे? केथा भी ना बुलाया है? हैं? का? मीठी बने। मीठी बनत बाटे, शरबत घोरत बाटे का? हैं? का होय शरबतवा? के पे? मम्मी पीहे? लइ जा, दे दे अपने मम्मी पापा के दे दे शरबत, आए? तो भैया आप सब देखत होइए, डब्बा ले बाटे, माटी खन खन घोरत बाटे, कहत बाटे शरबत घोरत ही। अबे मम्मी तोका मरबो करिहीं, यो जान लिहा। मम्मा तोका पिटिहैं। आ? 18 रुपये के चाउमीन मिलाए बाटे। अब एनहु इतना बड़ा के बाटे, एनहु कलाकारी करे लागिन, ओमन कलछुल डाल के घुमावे लागिन, करे रहा। दू जने कनवादी देखा, अबहिन तो दू जने पीटो जाबे, इहो जान ला अनवादी करबे तो। का कर बाटे शशांक तू हुआँ? हाँ? चेटम खेले के चाही? ये सब चेंटम खेलत बाटेन। बचपन कितना अच्छा दिन होत है। जैसे लागत बा तालाब बंद होत है। बने रहा बेटवा रे। हे शशांक, रहा दे, ए बच्चा, रहा दे, ना बिगड़ा जाबे अबहीं। बनवत हा, का बनवत बाटे? हाँ? छीरत बाटे? का छीले जात बाटे? अब इनका के समझावे, अबहीं बिगड़ा जइहें, अबहीं मार खात जाबे, भले छीले रहा खूब। अम्मा से ना बतउबे? ठीक बा, अम्मी से ना बतउबे हम। हाँ? हाँ, मामी से बता देब। ये जी दोपहर में टाइम ना पास होत रहा, तो नाना जी हमरे गाना सुनावत बाटे। हमरे नाना जी ना है, जीजा के नाना है, तो फगुआ गावे बैठा बाटेन दोपहर में। तो आप सबका चलते देखावे हम फगुआ गावत बाटे। तो आप सब बताइए फगुआ कैसे लागत है, मतलब सुने में अच्छा लागत बा आप सबका कि ना? हमरे तो समझ में ना आवत रहा, तो हम ज़्यादा देर सुने ना, फिर उठ के चली गए। तो आप सब सुन के बताइए फगुआ सबका कैसे लागत है। केहू पैदल, केहू आवे मोटर से, धावत लोआ डालो भाई। केहू पैदल, केहू आवे मोटर से, धावत लोआ डालो। बालक बूढ़े जवाना सिधारे, अवध नगरी तक गयनी चकाए। चलता फिरत लख पेड़वा के आवा, हल्का राम बुरा ना दहिया पावा, के चूहन कुंडिया नहाने। नजरा मांगे राजा के जावा, तब हनुमान ई पाप छूटी जा। अरे जनम जथा लावल प्रभु आवा, गंगा महलिया दादा करी जावा। अरे कनिका भगवान ने गानी, भोरे जय जय मन आए अमर सब पाया ना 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 आए पाप छूटेगा। सीता महारानिया का बनावा, सीता महारानिया। अरे सीता महारानिया का बनावा, सीता महारानिया। भैया रे, आप सब देखत होइए, इतना बड़क के बाटे, ननो गोली खेलत बाटे। बड़क के भले ही लागत ना एक बार। इतना सने कहो स्कूल बंद बा का हो, जौन को सब जने गोली खेलत बाटे? आ? आज संडे है। आज संडे बा? आज एतवार है। तबे तो ये सबने गोलियो खेले में जुटा बाटे। जाते तोरे सबके घरे बतउबो करब। जाते तोरे पापा से बतावा है। इनके का नमुआ बा? ए, अमन, जाते तोरे पापा से बतावा है। कदी अमन गोली खेलत बाटे। इतना बड़क के बाटे तो कबो लगबो करत है। ये बार चांद छोड़ दे तो हमारे लागे। अमन के अब की लाग जाए। ए, अमन लोग ना लाग। इतना दूर, इतना नीचे। पहुँचा दे, तैसे पहुँच जाए इनके। हाँ। पहुँचावा। लग गए। देखे ही ना के छुई। हृदयनाथ पहिन के भाव मारत बाटे। भाव, भाव। भाव। बटन दे भाई, के झटक के निकल गई। भाव चक्कर में बटन ही खोल डायन, तोड़ी डायन। ठंडा ठंडा पानी नहीं ना। हाँ? फ्रिज में ठंडा पानी। जा लेके आओ डब्बू। ठंडा पानी लाओ भैया तो। ओ ना पहुँचिए, जाके निकाल लाओ तू। ऊपर ओथम होए। के तो फ्रिज, वो वहीं रखत है ना, हमें पहुँचबे ना करी हैं। अरे तनी छान बर्फिया लाई है, वहीं ले लावे ने के दे। तो इन तो मंगाए ठंडा ठंडा पानी, जा जा बाटन ला। का करत बाटे यहाँ प्रेम? हमको दिखात ना, ना दुआरे गर्दा मारता ही। हम कहते टुल्लुए चला ले होते तो। नहीं, ऐसे ज्यादा कह रहा। पिचकारी मारत बाटे हैं। तो भैया रे, मामा के सीन रहा, मामा के सीन खत्म हो गया, आवत बाटे। दवाई यार, पगला ना।